ए दुरकुली भैया, हमरे बहुत तेज भूख लागे, काउ तो खाए ले यार। तू रिसियान बैठा रहा, तुमसे जबरदस्ती नाहीं करी थे, लेकिन रतिया में दियर का ना, रतिया में खनवे खतम होइ गया, अब एक ठो मिठाई खाए के और पानी पी के पेट पकड़ के सोई गए ना यार। हम खाए लेते, तू रिसियान रहा, तुम्हें कुछ कहित नाहीं है। चुप सारे पेटहा, मारब लात ससुर, नहीं कब आँती फाट जाई तोहार। तब का करे बासी खाए आए रहा ससुर दलिद्दर, वहीं बैठ के वही बरतिया में हियाँ अपन खाते पीते हियाँ का करे आए रहा? चुप बैठ रहा ससुर, नहीं करना, यहीं चल बैठ, अब सब देखी तमाशा। भैया तिवारी, तब अब खनवा शुरू करो भैया, खाओ, आखिर कब तक बैठा रहबो ऐसे मुँह बनाए? खाओ पियो प्रेम से, जौन तुहें पावे लायक होई तौन तुहें मिल जाए भैया, बिल्कुल परेशान ना हो। हाँ, हाँ, बेटवा, खाना खा लो, रिसियावा ना जात बाबू, खा लो। जवन दिया कहीं ना तवन तो दई दिए हैं तुहें, अब खाना खा लो भैया। मैं देखो ये जबरदस्ती तोरे सबके हुई, हैं? हमार ब्याहवा तय भय रहा, तब घड़ी, बाजा, अंगूठी और बुलेट मांगन रहा हम। कहाँ है बुलेट? लाओ सामने खड़ियाओ, तब हम खाब करे, पहले खाब आप नाहीं हम, ठीक है? जात बा हम। हाँ धुरकुल्ली भैया, तड़काए रहो, नाहीं तो हमें लागत है बुलेट दिया है नाहीं तो है, समझो? और बिना बुलेट ले ले खाना भर न छुए, चाहे जवन हो जाए। हे भैया, जाओ इनके बप्पा का बुलाए लाओ, वो नहीं कहे भले ये खाए लिए, एक घंटा तो हो ही गए भैया, वैसे बैठे हैं वहीं। तिवारी भैया, यस है कि साफ कहना, सुखी रहना, बुलेट का इंतजाम अबहीं है नाहीं। काहे कह दिया हम झूठे तुम्हें कि दे दियब, अबहीं न दे पाइब, लेकिन ई है एक साल के अंदर तुम्हें हम बुलेट देब। जानो, खाना खा लो। तो एक साल के बाद हम खाना खा लेब, छोड़ दो, रह दो, कोनो बात नहीं। खाना खा लो, कोई बात नहीं है। बिल्कुल बेकार का आदमी हो, जान लियो। कहत तो बाटे ये पांड़े जी कि बुलेट थोड़ा आगे पीछे करके दे देंगे। खाना खा लो बेटवा, ऐसा नहीं रिसियावा जात, समझो, खाना खा लो। ए दादा, ए, तू चला जा ऐसे शराफत से। बिना बुलेट लइ लेहे आज कवर ना उठइहैं धुरकुल्ली तिवारी, एका जाने कि नाहीं? ठीक है, जवन बात तय तमाम रहा, तवन हमें चाहिए, यही लगा रे। लाग खड़ी हाँ, पहले खाना खाब तब, ओकरे पहले कौनो बतकही नाहीं होई, जानो? और हमरे पितकोप ना लगवाओ, ना बवाल हो जाई अब। अब तिवारी बाबू तू ही समझाओ, हमरे समझावे के मान के तो बाते नाहीं है। अब का बताई जाई, अब हियाँ हमरे मुहारे पर बेइज्जती न करवाओ तिवारी बाबू। कौनो मेरा नहीं समझाओ बुझाओ, खाना वाना खाए लें भैया। अब घड़ी, अंगूठी, बाजा हम दे दिहन है बंदोबस्त कई के। अब बुलेटवा वह उखुड़ी उखुड़ी दाम अबहीं आए ना है, जैसे आई खटाका तुरंते खरीद के दिया ना तिवारी। समझावे ना भैया। अच्छा, तब यस है पांड़े जी, तू जाओ थोड़े देर यहाँ से। अब हमरे सब न समझा बुझा कौनो मेर खवा देते। जाओ से, जाओ, जाओ, जाओ। धुरकुल्लिया, खाए ले सारे खनवा, खाए ले कौनो मेर जोर घटाए के, यहर वहर से घेर घाट के ससुर नहीं के बियाह होई गए, तो आज बियाह नहीं होबे रहा। गदहा सारे, अब हियाँ का तू बिना मतलब के पचरा फैलाए ससुर नहीं के। अब बुलेट लाए तू हव ससुर, हैं? जब गिर पड़बो बुलेट लइके सार तो दबान रहबो, वहीं उठ न पैबो सनेवा पर मर जाबो सार रहिए मैया। ई नाहीं देखते ससुर नहीं के कि 17 बियाह औसत भर हा, 18वाँ कौनो मेर के मने यहाँ तक पहुँचब ससुर। बियाह होइ चुका है, अब बासी खात में तांडव के है हो तू। चुप्पे खाना खा ले सारे, खा ले चुप्पे। कम से कम 2000 झूठ बोलेन है, तब जा राजी भय है बियाह करे के। अब हियाँ आए के ओकरे अंगना में हियाँ तू बुलेट खरीदी नंगा न, कहत तो बा कि बियाह के बदिया उखड़ी के दाम आई तो इसे खरीद के तुहैं दे दे हैं बुलेट। आए ससुर चश्मा लगाए बैठा हियाँ बड़के नेता, अब चुप्पे खाना खा ले ससुर नहीं के, सुने ना आवे एक तो बात। हाँ, हाँ भैया, सही कहत बाटे तिवारी। जानो, खाना खाए लियो। अब जब वो कह रहा है आदमी कि बुलेट दे दूंगा, गन्ना का पैसा आ जाने दो, तब काहे बवाल के है हो यार? मेहरारू पाई गयो इतना बढ़िया सुंदर, गौवा भर कहत बा धुरकुल्ली के मेहरारू बहुत सुंदर है। अब यहू बढ़िया तू ना खुश होते यार, घड़ी बाजा, अंगूठी देहे तो बाय। अब अपने बाजा सुनो, घड़ी लगाओ, टाइम देखो, अंगूठी पहिरो, और मेहरारू पइबे किहो बढ़िया लम्बी चौड़ी, सुंदर जस चाही तस, और का तू यार, बवंडर छाने हो दुनिया भर के। अब कौनो बात खुल जाई तब तमाशा हो जाई जानो। तब तू हमें बुलेटवा खरीद के देबो जानो दादा, दादा तू बुलेट खरीद के जो ना दे दियो हमें एक महीना के अंदर ना, तब घरा तोहार हम रह कुछ न होए देब, कौनो कर्मे तोहे हम सुख से जिए न देबे का जान लियो। हाँ, चाहे हमार एक बिस्सा बिका जाए, हमें बुलेट चाही तो चाही, खाना तो हम खाई लेत बाय।